रहा जा यार, कहत ही। ले जा अब बेचा। ना निकारे दे, हम बाजी सही है। का हो गया तोका? नहीं, ले जा, अब दिमाग बहुत ज्यादा लगा। ले जा। बहुत ज्यादा आप दिमाग लगावत है तू। अरे भाड़ में जा तू। हाँ, अल्लाह तू भाड़ में जा। ठेल ठाल दे सकिया, हम मार देब का, पर बता देता ही हम। गुरु। हाँ गुरु। यार, पिछले गांव में तो यार ज्यादा कुछ ना मिला, ये एक कुर्सी और ये डिब्बा मिला है बस यार। अरे तो यार गुरु, कम से कम बोहनी तो होइ गए। बोहनी तो होई तो गए, जौन होइ गए, लेकिन थकाइयत लाग गए। हम तो कहते सोहता लीन जा, हम भाई थक गए हैं। लेकिन सोहता है तो यार धंधा कैसे चली? हाँ, यो सही कहता है। गुरु, हाँ। तू सोचा अपन नौकरी छोड़ के आया है 10,000 वाली। अरे राम राम, यो सही कहता है यार। तो फिर कमाबे ना तो फिर छोड़ देबे यो। कौनो गाड़ी चुटकुल्ला सुनत या। हाँ। जौने मतलब मन उबियात ना, रास्ता बीत जा, अगले गाँव हल जाओ जा फिर। चुटकुल्ला हमका ना याद है, लेकिन गौनई तू ज्यादा गावत रहा है, उहे गौनई एकाठी सुनौते, मजा आई जात। सुना हो गुरु तनी, हमरे कहवा मानत्या। ए, सुना हो गुरु तई, हमरे कहवा मानत्या, कौनो गौना महला तलाशा कबड़ावा। माई बहिना हो, माई बहिना हो, बाटै कबड़ावा, सरगल होई तो बेच लिया कबड़ावा। रुपया हम दई देबै, हमका जिन दिहु रुपया, एह पर डाल देतिउ। गुरु, गाना मस्त लागता है। हाँ गुरु, गाना हम बहुत बढ़िया गाए, थोड़ा बनाए चुनाए के। हाँ, यही तरह चाहबो करी। और सुना, हाँ। यही तरह के घर ओरे केहू गाय दे के जौन मोह लेबे त का अथी के जौन मिलिउ जाए। और ए भैया, ए भैया, ते रुका। अब काका? का दी तोहार गौनई धरम बा? का? तोहार गौनई धरम आ? अरे मतलब तोहार घर ई गौनम बा यार। हाँ, हाँ, मतलब। हाँ यार भाई, यही गौनम बा हमार घर। का दी कबाड़ बाड़ धरे है? कबाड़ बाड़ यार हम ना रखे, अगर हमरे माई रखे हुई तो ना बता सकी थे यार। भैया देखा, हाँ। अगर कबाड़ बाड़ सड़ा गला होए, हाँ। तो लाओ का हमका सब दे दे, कहाँ से कबाड़ी दुकान बंद। कबाड़ी की दुकान बंद होइ गया, तू का करे खरीदत है फिर? हम खरीदत ही काम हमका सब ना। अरे यार, कौन काम तोहका सबका है जब कबाड़ी की दुकान बंद होइ जाए? भैया, एक गलाए गुलाए के ना नवा चीज बनत है। मतलब गलवाई हुआं कानपुर लइ जा, गलवाई के सब, हाँ। जितना आइटम ले ही और सब तोहरे घर लाके पहुंचवा दे फिर हम। ए यार, अजीब मने या का करे हमरे घरे जौन आटे कूड़ा कबाड़ फेंकबे? और जौन दिन पहुंचाउब ना, वही दिन स्कैनर पैसा डाल दे। ए यार, बड़ा अजीब मनई है, इनका समझावा यार। अरे गुरु, इस तरह नहीं हैंडल कीन जाते यार। तो गुरु? चुप रहा। हम ही कहते भैया, हाँ। हाँ। ऐसे कोनो कबाड़ हो, जैसे टूटा फूटा देखत है, ऐसे साला हमका दे दे, पैसा ले ले हमसे ओकरे बदले बस। भाई देखा। हाँ। कबाड़ तो टुटहा पुटहा ना है बा। हाँ। सीमेंट के चद्दर दू ठे फूट गया लेबे। यार, चद्दर। वो कौन काम में आए भैया? ऊ काम ना आया। यार, उहो तो कबाड़ आटा एक खे। अरे यार, प्लास्टिक में भवा, लोहा में भवा, ये सब दे। यार, ये सब ना है। डिब्बा उब्बा होए? डिब्बा। बियर बोतल है? एक हाथ मारब तो उल्टी जाबे, बता देता ही। ऐसे चिल्लाए जब बियर पिए थे, पूरे गाँव में जे सुने का कहे हमका। पहले हमार बतिया सुना, गुरु। शरीर बना है, लेकिन बियर गुरु, ये पूछा करा, भैया बियर पिए थे? इनका यार कहते होश में हो जाए, काका बता देते, दिमाग ना खराब करे। ए, रुक जा, ए भैया, लंबू, लंबू सुना, मतलब अरे यार, हमार का मतलब ये है, बियर पियत हुआ तो जौन बोतल खाली हो ना, ओका दे दे, अच्छे रेट से लेब हम। यार भाई, अब जान ले, इनके उम्र के लिहाज करते ही नहीं, जान ले भाई, इतना फाइट मार दीत, इतना फाइट मार दीत ना, हाँ। ये दौड़ते निकलते ना हाँ, भाई। हाँ भैया, समझ सकी थे, लेकिन महाराज जी हमारे गुरु हैं। कबे? हाँ। एक बार ये तो हमारा गुरु है। ठीक से बोला भैया, ध्यान से बोला थोड़ा। अरे यार, तू सब जब से मिले हा, तू इनका गुरु कहा था, ये तोहका गुरु कहा था। तब का जानता है तू? अही ना। मेन गुरु के आहे मसे? ये हमारा गुरु तो है। अरे भैया, हमारा गुरु है। अरे यार, तू सब जब से मिले ना, हमका पगलवा दे यार। हमरे यह ना सुधा है, हम का करे जात रहे हेमू। बियर लावे जात रहा। ए, यार, हम कहा थे, विश्वास मान ले भाई साहब, भाई मारे लागब ना हो। भैया, ये बता। हाँ। भैया। तो हम तो चोर उचक्कत न वही। ना भैया। अरे चोर उचक्का ना भैया, स्कैनर देखा। शकल देख ले कैसे है यार। सकल तो चोरे खान है, ये है, ता दोनों जने का। पागल है? ये हमार गुरु हैं। ये हमार गुरु हैं। पहले सुना, नोनो बेची, नोन भाई खतम होइ गया। यार, तोरे सबके ऊपर हमका डाउट है। डाउट ए बात क्या है? कैसा का? जानता है, एक जने आवत रहन बुढ़ान बुढ़ान साइकिल लइके, वो सोन लच्छी ले रहत रहन आगे, पीछे नोन लादे रहत रहन और रेड़ी से आवत रहन, इस तरह ना आवत रहन। भैया, हम सब हाँ, तो दूसर के होए फिर। ए, गुरु चला हियाँ से। चला गुरु, आओ चले। चला। को भैया, के वहाँ हो? का भैया? कबाड़ उबाड़ भैया बेचे वाला? कबाड़ यार, का हियाँ पैदा करित का हम? ना भैया, जैसे जौन टूटा फूटा होए। भैया, पैदा करे वाला ना है। हाँ। वो जैसे सड़ेलू कबाड़ होए, लोहा, टीना, प्लास्टिक। हाँ। हाँ। अच्छा बताओ, लोहा का रेट लेत है? लोहा? अगर वजन वाला लोहा होए ना, 35 रुपये किलो। अरे यार, लोहा कौन यार गैर वजन वाला हो? भैया, ई पतला आटा है। हाँ। ई वजन आटा है, ई तीली वजन है। हाँ, तो एस कहा मोटा पतला। हाँ, मोटा पतला हुआ है। पतला का रेट लेते? हाँ भैया, पहले काट रहा है, का है सब? अरे यार, हम काट रहे कि ना काट रहे, तू आप काम बताओ बस। पतला का रेट लेते है बस? वो पतला है 15 रुपये किलो, 16, 16। सस्ता दे लेता हो यार तुम लोग। यार भैया, एकदम परते में खरीदत ही। अरे परते में तो तू खरीदते यार, लेकिन हमका तो घाटा लागे। कितना घाटा लागे? अरे गुरु, सही से मैनेज करा। अच्छा ठीक है गुरु, तू ही खरीदा। बोला भैया। भैया दे यार, सही दाम लगा दे यार, देबे तू लाई के। कबड़वा ला के दिखा देते, रेट सही लगाउबे तबे देब, नहीं ना देब। ठीक है। गुरु, 2 रुपया और बढ़वा दे। चला ठीक है, लावे दे पहले। इस तरह का बात मिले ना, कमाई और मारवा रांड होई जे कमाइयो। हाँ, ठीक है। देखा भैया, एक ही है, एक ही है। अरे वजन है, मोटा लोहा है यार। मोटा लोहा आटे? हाँ। एमन यार भैया कुछ छलकत है यार। अरे कुछ ना, ना यार, तू बात करता है, वो बाहर है। अरे गुरु यार, अड़ोर के देखा तनी तो। पानी है, ओहो, भर के लावत है। ना भरे ना यार, असल में बाहर है यार, बरसत है यार, दो चार बूंद चला गए होए। एका देखी, ये तो मान ले मोटा आटा है। हाँ। चलो ठीक है, और ना है ना? बस भाई, इतना ही है। अरे भैया, पछरवा देख ले, कतो होए तो। अरे पछवरवा अगवरवा यार, हमार आटे तो है। तोका जैसे पता रहा सब यार, बतावता हियाँ देख ला, हुआँ देख ला। अरे कुल देख ली, नहीं इतना है ये यार। बस। हाँ, चलो, ले धरो। पकड़ा एक धर पीछे। कै रुपया के भा? 40। का हो, 40 रुपया के यार? हाँ भैया, 30 रुपया के तो लोहा हो गया। हाँ। और 10 रुपया की हो गया? का प्लास्टिक है, वो लोहा है यार। मतलब पतले में रेट लगा है ना ओकर। चलो ठीक है भाई, जौने मिली। ठीक है, और कबाड़ है भैया, बताया है? चला, आवत जात रहा, जो बेच दे। ठीक है। थे भैया, बियर उयर पिए थे? तोका हम नशेड़ी लागत ही? हाँ। देखता गुरु कैसे बोलता है। भैया गलती हो गई, चला यार, ऑनलाइनो ली थे, हाँ, ध्यान दे रहे हैं। कहो ऑनलाइन लेता तू यार, कितना बड़ा कबाड़ी है। अरे यार भैया, महीने क कमाई जानते हैं? हाँ। 42,000 है। कहो 42,000? हाँ। हाँ। काम कर भाई, 40 पकड़ा, हम आओ का दे दा, हम आओ कबाड़ी काम करब। अब भैया बिका हुआ माल वापस नहीं होता हमारे यहाँ। हाँ भैया। गुरु चलो। चलो, चलो गुरु। ओ भैया, बाबूजी, केहू है? हाँ भैया, केहू? टूटा फूटा कबाड़ होय, दे देत जा। घर दुआर होय, दे दे, खरीद लेबे, खेत बारी होय जौन। लोहा, टीना, प्लास्टिक होय। केहू देखात ना है, काका, ऊ काका कहते, गुरु। हाँ गुरु। जा, वो कुर्सी लाओ, दोनों बैठी जाए। यार, हम गुरु है तो हमको अड़वता है। गुरु के अटे, गुरु हम है, तू है? गुरु हम है ना। चलो ठीक है। नौकरी से निकाल दे, समझे रहे हैं? अच्छा, जाते गुरु ले आवे। हाँ। पानी वानी ना आया, जा लेके आओ पी। पानी जाई लाई गुरु। हाँ। कहो तू सब एक है। भैया, हम सब यार कबाड़ी है, मतलब जौन कबाड़ उबाड़ हो, लाए दे दे। अरे तो यार, कबाड़ है, तू सब कुर्सी लेके बैठे हैं, जैसे रिश्तेदारी आए हुआ तू। उठा यार, कुर्सी छोड़ा। भैया यार, तनी देरी बैठ के का होई, थकाई लाग रहा है। बैठ के हम कहते जाएगा पर यार, गाँव घूमे, तू हियाँ की बैठा है। यार बड़कऊ, थकाई लाग गया, का करी अब? सोहताई न 10 मिनट। कौन बड़कऊ है? अबे शादी में हम बड़कऊ ही। अरे भैया, गलती हो गई। उम्र के अपना ज्यादा हम, बड़कऊ हम भैया। गुरु, तनी तो कह रहे हैं, कहे संभर के रहा ना। चला ठीक है गुरु। है ना भैया कोनो कबाड़ सबाड़? मतलब हम कबाड़ी लागत है? तोहका ना है। हाँ। मतलब तोहरे घरे अगवारे पछवारे कबाड़ उबाड़ है? भैया, घर दुआर खरीदी थे हम। बेच लीन जाए। दुआर बाहर के बहावा है का, वो सब ले? ऊ कबाड़ ना भैया। तो? अरे लोहा, टीना, प्लास्टिक, प्लास्टिक चप्पल सप्पल होय। नमक लेहे है? ना नमक भैया। ले रहे, खत्म हो गया है। खत्म हो गया है, अभी नमक बिहान वहाँ लेके हुए फिर। ले ले। तो बिहान कबाड़वा पे आया, ले ले उसे। कबाड़ है ना? हाँ। चला ठीक है, बिहान चला हुए। चलो हाँ, ठीक है। पता लगे हम कबाड़ दे दी, तू अउबे न करे नमक हमका दे। अरे ना भैया, विश्वास करा, आई थे। पैसा ले ले यार, पैसा ले यार। अरे यार, हमका कबाड़ भाई हेरे पड़े, तू जा, कल आई जा यार। चलो हो। चलो। पानी पिए हुए जुगाड़ रखे रहे। रहा जा यार, कहा तही। ले जा, अब बेचा। ना निकाले दे, हम बाजी सही है। का हो गया तो? नहीं, ले जा, अब दिमाग बहुत ज्यादा लगा। ले जा। बहुत ज्यादा आप दिमाग लगावत है तू। अरे भाड़ में जा तू। अल्लाह, तू भाड़ में जा। ठेल ठाल दे सकिया में मार देब का पर बता देता ही हम। गुरु है, ढंग से रह, बता देते हैं। हाँ, तो तू गुरु है। ले ठीक जा, रहा। ले जा, बेच ले, कमाई ले, ले ले, कमाया यार। बहुत 40,000 तोहका चाही ना, लेहा 40,000। अगर आज बात बोला ना, ठीक हो ना, बरे बता देता ही तोहका हम।